मोटको कहीं आज हम मारिन ढारब। ए मोटकी, ए भैंसिया, कहाँ गइस रे? ए मोटका, भतार काटो, कौने गाँव गए डड़ियाए? खाए पी ले, चकवा अस होइ जाए, न खेते काम, न घर के काम, न बहरे काम, और डड़ियाइ जाए। रोजे हर हरे कटारे चाही बस। हे सीताराम के अम्मा, हमरे मोटकी आई रही का तोरे घरा? लागत है जीजी, आज बूढ़ा मोटका जीजी के ऊपर बड़ी बिखरी हईन, गईन सीताराम अम्मा के पूछे, घरे घरे पूछे। लागत है आज बम्फर कुल हुए वाला है। ठीक है सीताराम अम्मा, अइहें तो कह दी तोहार बूढ़ा गोहरावथिन, चलित है। यह दुइनो भतरा काटी घर से बहरे निकलिन है, चलिए इन्हन दुइनो से पूछे। मोटकी कहूँ देखी हुआ दुइनो जनी? अब कब्बे से गोहराई थे, कहाँ कनो खूँटा पे ले रही हो का? आय? अरे अम्मा, तू तो जवन बात करत ही, मने काने में खूँटा पेले रहत है का? अब मोटका के रिस काहे हमरे ऊपर उतारत ही? लिया, दाल भात चुराई चुकी हन, और जात रहन सब्जी काट के, और पिसान सानी के, और लोई पोए जात रहन। लिया, हमार कौनो कम्मा नहीं देखात है। आहे, लिया, मोटका के गुस्सा हमरे ऊपर उतारत हिन। लिया, अब्बे इहे तो बोले न पाई हो। ए अम्मा, काहे बाती करी इतना गोहरावत रही? आ तू कौन लड़िया ढकेलत हू? अरे हम सब्जी काटत रहन, मसाला पीसत रहन अम्मा। अच्छा, मने दुइनो जनी मिलके खाब बनावत रही। अरे कने आज गाँव के भर के केहू बिटिया के बियाह है का, बारात खावे के रहा का, दुइनो जनी भिड़ के बस वह सब्जी काटी हो, जनी जनी मसाला पीसी, कह दियो, साफे कह दियो, पंचायत करत रहे ना और का। अच्छा चलो तार दियो, जानत हो दुइनो जनी मोटकी कहाँ गई ना? देखी ना जीजी, जानत हो मोटका जीजी कहाँ गई ना? हमें कौन का पता ललका, का जानी कहाँ गई ना, हमें नहीं पता है। का देखनी कने हम फुसुर फुसुर करत ही से? हम तोसे पूछे थे, देखनी कने हम का घुसरी चली जाती हूँ। खुसुर फुसुर ना करा, बताओ कहाँ गई ना मोटका? हमें नहीं पता अम्मा, का जानी कहाँ गई ना जीजी। हमहू तो ना बताइन का जानी कहाँ गई ना। यही घर हम रहती हूँ, तोहरे लोग का कुछ पता ना रहत कहाँ के आवत जात है। अरे तो कोरा में दुइनो जनी से पूछ पछोर के जात ही अम्मा, तू हूँ भले आयु। तो दुइनो जनी का अँखिया फूट पइ गया रहा का? देख नाहीं पावत रहो कि मोटकी कौने लंगिया से जाती, कहाँ जाती? हे लखा अम्मा, का हमसे तो रात हो, हमें कौन पता कहाँ जाती, कहाँ के आवत जात है। हम बैठी उन्ने बड़की जीजी के खाई का? औरो कौनो हमरे पचन का काम नहीं है? तू ही लखा बैठ के। हाँ, और का अम्मा, केहू न रखाए पाए? जब दिना भर में डहुआत रहत हिन, तो केहू न रखाए पाए? हम ही लोग का बोल पावत ही बूढ़ा, और न मुड़े चढ़ाए रहा। आ जाए, जाए मोटका, कि तो वहीं रहिए घरा मा, कि तो हम ही रहब घरा मा। हाँ, जाओ दुइनो जनी का खड़ी मुँह लखाती हो, जाओ अपन काम धंधा करो। आज तो मोटका खेर ना है। मोटकी, ये मोटकी, भैंसिया गदहिया। हे मोटकी, कहाँ मरी बरानी हूँ? राम दे बहिनी बताई थे, अब्बा ये कई कौनो कामे से भेज दियो। और दुई जनी जहाँ मिल गइन, तहाँ ही गलसट्टे लागी दादा, ई ना देखी कि हमार घर दुआर कुल बहा बिलान जात है। इतनी मशगूल है बतवाए मा। राम दे बताई मोटकी खाली की का बताई, टीटा बोधन करे बस एका कह दियो, यह के बात वह घरे, यह के बात वह घरे, यह घरे के वह घरे करिए बस। ये घूमे घरे घरे और बुढ़ापा जोई चली काम करी, खेते बारी हमसे नाई होत है, हैं, और ये घूम घूम नगर पंचायत करें। बूढ़ा ये तरह गरियावत ही ना, आज लागत है बम्फर बवाल करी है। चलो हे जीजी, कहूँ लुकाई के फिर देखा जाई। आवे दियो आज मोटकी का खाना पीना को लेकर बंद करी थे, बस घूमना टहलना चली। ये मोटकी, मोटकी, ये भतरा काटी, कहाँ मर गईस रे? आवे दियो घो कलर का मटकू का, अब उन्हें बताई था हम, बस ओका घुमाई चाही। ये मोटकी, मोटकी रे। कै जनी कहाँ चली गई मोटकी भतरा काटी, आवे दियो आज ओकर चाबिया सारी झाड़ नहीं हम तो कही का। ये ललका, हो देखो जीजी पिछवा खड़ी सुनत हिन और धइके पीरे हिन ततवा तवा रिसके मारे। ये मोटकी गदहिया हाथिया, कहाँ मरी गए रे? ये बूढ़ा टूढ़ा, पिछवा देखो, पिछवा हन। आ गयो मोटकना, आ गयो गदहियो, आ गयो। हम कौनो काम से गए रहन कि वैसे घूमे गए रहन बूढ़ा? कब ना ऐसे तू हमें गरियावत हिया? कब गरियान है रे मोटकी, कब गरियान है? कब गरियान है, का गरियान है तहका, बताओ। अरे बूढ़ा भगवान खिया जाए थे तुहा, तनिका तो डराओ। बिन अपने काने सुने जाई थे, गरियावत हिया तब से जद्दे बद्दे। हम काव गरियान है रे, बतौतीस काहे नहीं ते? हे बूढ़ा, ज्यादा चिल्लायो ना हमसे, जानी कि नहीं बताई दिए थी, हैं? हाँ, नहीं ते का के लेबे मोटकी, का के लेबे? चल बताओ ते, का के लेबे हमार? हाँ बूढ़ा, हाँ, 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 अरे पटाखा और, और। अरे, ई मोटका जीजी सानित कैसे हुई गई? थोड़े का और लड़ैया हुआ तो मजा आवत। का कहत रहे बूढ़ा कि हम बैठे बैठे खाई थे, हम कुछ टाले नहीं करी? हाँ, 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 कहत तो रहन, कहत तो रहन, तू बैठे बैठे खाती, कौन लड़िया तू ढकेला, तू कौन टाल तू करत? हाँ, हम तो कोनो कबो नहीं कहतन, जौन तू कहत रहे चार तसला खाए लिए थिन और परी रहे थिन। हाँ, तो जैसे कहबू तैसे कही जाबू, ओमन कौन बड़ी बात है, जैसे करबू तैसे तो कहीं जाबू। तब ठीक है बूढ़ा, जब हम कुछ करबो नाहीं करतन तो यहाँ हम रहबो ना करब। रुका, रुका, तोका हम देखाइन दी। अरे ई का ललका जीजी, बड़की जीजी तो बक्सा उक्सा लेके निकल पड़ी। चला चला, रोका जाए। अरे मोटकी, ई का है? कुल डिब्बा लेके कहाँ जात हिस? जाइत है नैहरे बूढ़ा, और का है? के कहिस तोका नैहरे जाए के रे मोटकी भैंसिया? जब हम कुछ करबे नहीं करित, बैठ बैठ खाइत है, पहुड़ाइत है, तो का करे हम यही रही? जाइत अपने माई के, उन्हीं की वजह से हमार दुई बात तार सुनी तो हमार दुर्गत हुआ था। अरे मोटकी, केकरे घरे झगड़ा नाई होत, सबे अपने नैहरे चल दिया थे का? का नैहरे पार लग जाए? हाँ हाँ बूढ़ा, पार लग जाए, जैसे यहाँ पार लागत है, ऐसे नैहरो पार लग जाए। कही थे जा कल्ले में बक्सा उक्सा डिब्बा उब्बा धै आवा और चुप मार के रहा अपने घरे। कैसा अपन घर बूढ़ा, कैसा अपन घर? ये हमार घर वर ना हुए, हम चलन।